रात में मियाँ खलीफा, बुर्ज खलीफा नजर आवत ही, या सनी लियोनी नजर आवत ही। मैं नशेड़ी भागेगा नहीं साला। और राजन भाई? का हाल है भैया? बढ़िया है? सब ठीक है यार। होली वोली यार है, कुछ व्यवस्था करो यार। मैं कहे का मतलब का है? अरे यार, लकड़ी वकड़ी के इंतजाम करो फिर। लड़की उड़की के इंतजाम अरे करी? लड़की के नहीं यार, लकड़ी के। अच्छा, लकड़ी के इंतजाम करियो। हमका लगा कहे यार लड़की उड़की के इंतजाम करी, लौंडिया नहीं यार। अब यह बताओ, होली आ रही। हाँ अब यार। होली में ये तू कौन है रे? इसको कोई सिखवाए नहीं है क्या रे? अरे यार, पता नहीं कहाँ कहाँ से आए जात ही। इतने समय इलेक्शन चल रहे हैं बढ़िया धड़ाधड़, ठेका एका ये बंद है, ये बेवड़ा के कामन कौन उसको इतना पिला देती दारू? पाए जात हो यार तुम? कौन चरस के बात आए भैया? पुलिस को फोन लगाओ। अरे, इनका पकड़ाओ, ना लगाओ भैया। चरस पिए, नए लौंडन का पीढ़ी का बर्बाद करिए, हैं? ना लगाओ भैया। तू ले। फोन ना लगाओ। हाँ, ठीक से बैठो। कायदे से बैठो, लुंडिया हो ना, अच्छा, ठीक है? हाँ। लुंडिया हो ना। मेन वो एक के ऊपर हमार जौन तरह फ्यूज है ना भैया, पूछो ना, सिर्फ एक मूठा लकड़ी के लिए वो जौन महाभारत करिस ना भाई, कि भगवाने जाने भाई। राहु केतु दोनों हम चप्पल से सिवाय ली हो, हम सीट फट जाए तो बताए। अरे दादा रे दादा, कितना पी के आई है रे? कौन है रे तू? कौन? ये क्यों बीच में? तेरे को कोई सिखवाए नहीं है क्या रे? दो लोग बात करते तो बीच में नहीं बोलती है। चलो एक काम ना करा जाए, सारे की सब लकड़ी न उठा लावा जाए। हाँ, चलो फिर। हम हो के ले चले भैया। और हे, या फिर बीच में बोलिस यार। चलो फिर। भैया, हम हो के ले चलो भैया। चलो आओ तुम पीछे पीछे। चलो आओ, अच्छा आओ। अरे यार मार। अब यार इनका, ये इन टाइम जाए तो भाई मोर पकड़ा दे या, ठीक है? एका साथ तुम ले जियो यार। अरे यार हे, यह का ना ले जाओ। सही। भैया। आराम से आओ, ठीक से, सही। अरे यार, कितना पी लिहो, कितना पी लिहो। कौन है बे बाहर? अब बिना काका आया है। अरे यार, ये पिटवाई गए। ये सर पहले न हम लोग का पिटवाई। अबे तो चुप रह, चुप, चुप, चुप रह। चुपचाप चले का भैया, काहे फंसवाए रहो, बन फंस जावा जाएगी। अच्छा, चोरी करे यार, चुप्पे रही। चुप, चुप, चुप। ठीक है, चुप। यार, ये कौनो दिखा रहा, अभी आ रहा। अरे, कौनो नहीं दिखा रहा, आओ, पहले आओ। दरवाजा खुला है बे, दरवाजा खुला है। ये बेवड़ा फंसवाई दे, ये फंसवाई। एका लई जा बे, एका भेज यहाँ से। ए, अब पिटवा दे भैया, ठीक? चुप, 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 चुप। यार, लकड़ी देखो, उठा लिया जाए, आओ जल्दी आओ। अरे, अरे, यार, एका लई जा भाई, एका ये मरवाई लगत है यार। आओ, एका खोदी भना भन निकली, खोद के निसार बेवड़ा फंसवा डाई। जल्दी जल्दी खोदो। ये सार बेवड़ा पगलान का सार, ये हमका मार रहा है यार। ये का रुक जाओ, बता रहे हैं सारे का हम। ले। बेवड़ा, शरीर में जान नहीं ना सार है। खोदो, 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 शरीर लाड़ थमत नहीं ना, गिर गिर पड़ रहे हैं सरऊ। चलो, एका उठा के ले चला जाए, है ना? ये का उठाओ भैया हमारे ऊपर। यार, सर पगलान है का? उठाओ यार भैया। यार, बहन लई जाए ना पइहो तो। खुद के ऊपर चढ़ा सार, कहा थे का उठाओ। हट जल्दी। बैलान सार। तुम हमका जानते हो नहीं, तुम उठा के रखो, हमारी इतनी ताकत है। चल ले उठा, उठा, धर एक कंधे धर बेवड़ा के, चरसी के। अरे, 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 कौन आएगा? कौन आएगा बाप? अरे सालो बचाओ, उठाओ, अरे बचाओ। भागो बुढ़ऊ ना आएगा रे। यार बाप रे बाप, बहुत खतरनाक बुढ़ा भाई। अरे जल्दी चलो। मार डाई भाई, जल्दी चलो। जा सारे, तुम्हरी लौंडियन का बहुत तड़पा है। अरे भैया बचा लिया। तुमसे तो खैर मिली थी, ये दुई ठे कहाँ गए हैं? तुम तो फंसे रहो, रुक जाओ। सारे रुक जा, ये दुइनो तो भाग गए, तो ये बचे हैं ना? अरे भैया बचा ले। तो ये बचे हैं, हैं? अरे दादा पहले निकालो। हैं? तो बचे हैं? अरे दादा पहले निकालो। चुप, चुप। लकड़ी चुराई हो सारे। अरे दादा पहले निकालो। दिन रात एक एक करके खुद खोदी थी सारे। अरे हम बूढ़ इंसान। निकाल लियो दादा। तुम पैर हमारे काहे पड़त हो? अरे दादा निकाल लियो दादा। पैर छोड़, पैर छोड़, दादा निकाल लियो दादा। आज के बाद दोबारा कौनो बूढ़ बुजुर्ग के लकड़ी ना चुरई हो, ना कौनो को परेशान करी हो। अगर दुई प्राणी है, को सहारा नहीं ना, तो एका सहारा दियो, वैसे हक ना छीनो। ठीक। तो बताओ, वादा करत हो? हाँ बाबा, तुम्हारे यहाँ पैर ना छुओ, दूर से बात करो। ठीक बाबा। चलो ठीक है, चल भाग हियाँ से, चल निकल। और बड़ी तेजी में जा बच्चा, हियाँ दिखाई ना दियो कबो, ठीक है? सार बहुत बहुत दिन का बच गएन भाई, ये बुढ़वा नहीं तो मार डालत आज पकड़ लेत तो। यार, और सार नशेड़ी, या ले, या नशेड़ी वो आएगा यार, ये बच गया का? का भाई यार? तू का मारिस का? हाँ भैया, बहुत ज्यादा मारिस? मारिस, हाँ। देखो, देखो, बच गए भाई, बहुत दिन का तो मार डाला बहुत भैया, बहुत मारे है यार। यार, कुल्हरी मारी थे। तेरे कहू से बतायो ना, शाम का आवा जाई, सब सोवे रही हैं, बुढ़वा सार टांग बगारे सोवा रही। ऐसे। हम नहीं भैया, हम चल दिया जाई, है ना? ठीक है, चलो आओ चल। अरे, हियाँ रे सारे हियाँ। ये बता कहाँ गए रहे? अरे माल बुला ली, शायद माल से मिले चले गए। सारे माल बुला ले तो का माल का पड़ी, हाँ? तुमका इतना ज्ञान नहीं ना कि होली के त्योहार आ रहा, सब लौंडे लकड़ी ढोए ले जा रहे हैं। दुई ठे हम सारे का खूत निकाला, वो का पेल ले जाते हैं। एक नशेड़ी रहा, वही में फंस गया रहा, वही का तो जौन तरह वही के कूचन की, वही की आत्मा जानती हुआ तो सार आई ना, मगर हमका उम्मीद बच्चा दुई ठे जरूर आई हैं। अरे जब दोपहरी में आए गए। टुकी टुकैया खेले। तेरी टुकी टुकैया, तेरी गांड में घुसेड़ दे, टुकी टुकैया खेली है तो है। टार्च लेव चुप्पे आओ, हुआं जाके देख ही आओ, ठीक है? कौनो लौंडे तो नहीं आए हो तो बताओ। और ऐसी बात हम खुदे चले जाए बच्चा, मगर का करी, मजबूर हन बच्चा, आदत से। रात में मियाँ खलीफा, बुर्ज खलीफा नजर आवत है, सनी लियोनी नजर आवत है। तो बच्चा चले जाओ, तुम्हें बताऊंगी हमका हो जाए, ठीक है? टार्च ले लो घर से जाके जाओ, और ये हमारा डंडा लेते जाओ। चलो आए गए ना, चली। यार भैया हमका ना ले जाओ यार, दोपहर में बहुत मारी, गोली वोली बाहर चली, इतने इतने हो गया। यार बैलान है सारी। सुनो, वो बुढ़वा है का कुछ टिपा थोड़ो ना। हाँ। रात में दिखतो नहीं ना, आओ, उतने टाइम हो जाए जुगाड़। चलो, डरो ना, कुछ ना हो यार, हम चलो आओ। यार। आदत तो नहीं ना। हाँ, देखात तो कहू नहीं ना, तो नहीं ना यार। अरे, तुम कहाँ? ये कहाँ ये सब भैया? सगराम साग के पूरा से हियाँ पे लिया और रात में हियाँ काहे आयो? काहे? कल होली है। बुढ़ौना के खूंद चोरावे आवा है। अबे चुप रहे बे, सानू बुढ़वा जो है मार के सोवा होई। तब? मार? हाँ, ये पौआ बाटली, बाटली मार के सोवा होई। और इतने टाइम बढ़िया मौका है, वह रात में बुर्ज खलीफा, सनी लियोनी नजर आवा। बुर्ज खलीफा का है? चुप रहो बे यार, एक चुप करा भैया, जब तक कौनो आ जाए भाई। ये का है बोल रहा है, कुछ समझ में नहीं आ रहा है। चुप। चलो ठीक है, चला जाएगा। तो आओ। आधे हम भाग। चल तो आगे चल, तो आगे चल, तो आगे चल। ए, दे तो धक्का ना दियो थम देओ। तो चल रे आगे। यही यार। बे हे रुको, हे रुको, रुको, रुको। भाई मारब कंटा साले, कौनो खजाना नहीं मिले के मार लूटे ले रहे हो, ठीक है? इतना दोपहरी मेहनत वेहनत करें, रुक जाओ, ठीक है? पहले हमका देखे दो, यही आए कि ना दोनों। हाँ यार, यही आए। काहे हो? यही दोनों आए। सुनो, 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 बताई है। एका हम पंचे ढील के आ रहे हैं, ठीक है? हाँ। और तो नशेड़ी सुन रहे, तो एका एक साथ रहे का है, एका कंधे पर उठा के दिए का है। ठीक भैया, ठीक। ठीक है? ठीक नशेड़ी? ठीक। यहाँ रहो, हम पंचे ढील के आ रहे हैं। हल्दी से आयो? हाँ, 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 ठीक, ठीक। अच्छा, उठाओ। उठाओ, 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 उठाओ। उठाओ, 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 उठाओ। उठाओ, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ले चल, ले चल, ले चल, ले। भैया, उठाओ, उठाओ। हट बाहर। साले वही के पास चाहे हमार गाँव फाट जाए, हम तो उठा नहीं ना। हट बाहर। का भा? का भा यार, का भा? काहे चिल्ला? यार, या ऊपर चढ़ा यार, हमसे गाँव फाट गए, लेकिन हमसे उठा नहीं ना। अरे यार, तुम एक तो इन ताम बोलो, कुछ समझ में आवत नहीं, बुढ़ौना आ जाए, बन जौन तरह कूची ना, दोपहर में कूद दी रहा नशेड़ी, ठीक है? और तो तुम चुप रहो यार, पहले सुनो। अरे। इनके कहे का मतलब है, ई उठतन नहीं हो पा रहा तो वो काहे उठे, या बताओ भाई? काहे उठाई हो? तो उठे ना नशेड़ी, आज बुढ़ौना चाहे आ जाए, मारे खाए हम पैसे। अब मारे खा ये खुद हम चुप, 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 साले, चुप। अरे चुप रहो यार, का भा भैया, या बताओ, का भा चिल्लात हो? आवाज काहे के आए रहे थे, सुनो, काहे के आए? वो तो भूत के आए। चुप, चुप, चुप। हमका चाहे जितना डराओ भूत से, हम डराई नहीं, हम नशेड़ी आए, चरस पीत है। भूत वूत के ऐसी तैसी। सारे तुम नशेड़ी आए तो दारू पियो, तो गांजा पियो, भूत का तुम का जानो? गाँव में घुस जा। हाँ, हम भूत वूत से नहीं डराए, खूत लेके जाब हम। फिर तुम लेके आओ। कहाँ रे सारे खूंट उठा ले जात हो? हैं? रुको, लेते जाओ, तुम्हारी लौंडियन के लेते जाओ। अबे भाग रे तुतलौना भाग, हे नशेड़ीवा भाग, वो लौंडा आ रहा। मैं नशेड़ी भागेगा नहीं साला। आप सभी भाइयों को होली की बहुत ही बहुत ढेर सारी शुभकामनाएं। तो भाई लोग, आप लोग ऐसा नहीं करना कि किसी का नुकसान हो। आप लोगों को वीडियो अच्छी लगी हो तो लाइक और सब्सक्राइब करें। और बेल आइकन का बटन दबाना मत भूलिए।